कक्का, चलतन खाए ले, खनवा जुड़ाई जाए वहाँ। वो भतीजवा के लखत रहे, आइ जाते खाई सथवई। कहो सुने हैं तो कहाँ वो आज परदेस जवइया बा? हाँ, कहत त रहे हमहूँ से जाबे। हाँ? हमहूँ से कहत त रहे हैं, पता ना उनकर का कहाँ गए हैं? बाजार गए हैं, कुछ लियावे गए हैं। आवत होई, चला खाए जाना। सोचत रहे वो भतीजवा वो आइ जाते तो सथवई खाई। अब कब तक लखबे? आज है गइये बोलत रही का? ए, सबेरवा जवन तुरान तुरावत रही है, का बताई हम, तब तो यहीं बैठे है ये। खाते ही नहीं आए रहे, जब से बैठे है तब से जना तू केवल खाए सी है, फिर बैठी बाटे है, हम तो आवा खाए ले जाना ना, जुड़ाई जाए, वो आवत रही, जाना, आवा। चले? हाँ, आवा। चला। आवा। कहाँ गए रे? कहाँ बाटे? का बा? ए, कहाँ आहो? का बा? उ कहत रहे कि का काका खाना वाना खियाऊ? हाँ काका, खाए न वहीं के खाए खो लरत हैं। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे, तो काका खियाई दे, हमरो व्यवस्था करी दे, कुछ खाना पीना खाई ले जानू, ना ट्रेन छूट जाए, तुरंते निकरब। कब्बे से लखत रहे जौन बा, ना तो कहाँ चला गया? कुछ मिठाई उठाई ले चला गए रहे, उनके संगे ले जाए, एक मिठाई बढ़िया बाटे। हाँ, हाँ। तो चला गए रहे, तो का कही जात है? तो आवा खाना निकाल दे, खाई ले। हाँ, हाँ। आवा। चला। भोजन होइ गया। आवा, आवा, चलिए अब जानू, बहुत देर होइ जाए, गाड़ी छूट जाए। कका, ए कका। का भैया? उठा राजू, तो सोई जात खाना खाए के बाद। कहत रहे कि हम जात है जाना, और अरे के खेती बाड़ी और समाज अपन अपने ढंग से देखा, और बाटी नहुक ध्यान दिहे, कौनो समस्या आवे तो फोन किहे पैसे कौड़ी के, और अपने ढंग से सब कुछ मैनेज किहे जाना। ठीक बा। हाँ, चलते हैं, चली हो तब। ई कहत रहे टिकटवा रिजर्वेशन का नाय कराया। तो हो गजा बाबू, हम तो रोज हरदम जब आ जाए तब चलुए में आई थे, रिजर्वेशन करबे तब टिकट नहीं पाउब अपने समय पे। अब जानता हूँ यही सब तो आम एक धंधा चलता है, हमें जल्दी से पहुँचे के बाटे तब ना टिकट कराए, अब चल देबे, ओकर पहुँच जाबे, बिहान से तुरंत धंधा चालू हो जाए। 2 महीने के धंधा कायदे काहे कइ लेब तो कुछ काम हो जात है। तो जाए के बाद फोन किया जा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ठीक, ठीक। एरिया वो गोड़वा धई दे। अरे ठीक, खुश रह, खुश रह। चल दे, चल दे का, हाँ? हाँ, जा। ए पतोहू। हाँ। अरे सुनो त। का बोलावत है, खाए पिए ही तनिक आराम कइ लेइत। सुन ला रच के। का बताओ काका? ऐसन खेतवा मनई लगाए है। जाई देखे आई, हम ससुर खाए ले अलसियाए गए, देखी कितना काटन ओटन। हाँ। जा देखे आओ त हमहू रची आराम कइ लेई। हाँ। जा आराम से देखो घर दुआर, हम जाए देखी कितना काटे हैं, कितना ना काटे हैं। हाँ? ठीक, ठीक, जा, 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 हम जाई? बाटे। हाँ, जा। जा, देखो। ठीक। पतोहू, ए पतोहू, पतोहू। अरे, आ गया कक्का, ते आवत रहत रची बोलाए दिहे होता। हमारी जान बोलाउते ते आवत है, अब ना सुनत हम का करी? ए पतोहू, हम तो थक गए, रच के आराम करब। अरे राम हो, ए भगवान, इतना दूरी दूरी सरवा गोहूँ बोआन बाटे, काटे में पैदल डोले में हालत खराब हुई जात बा। ए दुल्हन। हाँ? ए, बहुत थक गए रे, इस बार गोड़वा मीत दे तू, जानू। गोड़वा मीत दे? हाँ, बहुत थक गए दुल्हन। ले आवा मीत दे। अरे दुल्हन, मीत दे तू, बड़ा दिक्कत तू। थक के एकदम चूर भए। वाह रे दुल्हन, वाह रे दुल्हन। ए बताओ, एक वो गोड़वा मीत दे तू। ए बदोही, जंघवा बहुत पिरात है रे। एहरो पिरात है, ले जाओ। और से करवट हवा। हरे राम हो। ए बदोही। अरे, ई का करता है? छोड़ा। ए, सुना। छोड़ा हाथ। सुना पहले। हटा। सुनबो? लाज शरम तो बा ना, जे देखत होए का कहे? का कहे? घर में का के देखत है? छोड़ा हाथ। सुना पहले हमार बतिया सुना। का बताओ? बहुत दिन से हम कुछ कहा चाहत रहे तुझसे, लेकिन हिम्मत ना है करी। आज बहुत हिम्मत बनाए है तो कहा नहीं। नहीं, छोड़ा, जाना तो का कहबा हम, छोड़ा। अरे सुना रच के। का बताओ? मनबू? हाँ, मानब, माने ले रहे तो मानब। बिगड़बू तो ना? ना है। हाँ? बतावा, केहू देखत होए तो का कहे बा? बहुत दिन से हमार दिल तोहरे ऊपर आ रहा है, लेकिन हिम्मत नाहीं परत रही, काहे के तो बहुत चाहत रहे, बहुत दिन से कहवइये रहे, लेकिन हिम्मत नाहीं परी। आज बहुत हिम्मत बनाई कहत है तोसे। हम तो बहुत चाहित है। जे देखे का कहे बा? का कहे? घर में के का कहे? वैसे एक बात कही। हाँ। हमहू बहुत दिन से तोहें चाहत रहे, कह नाहीं पावत रहे। अब तो कह लो, तो हम कह लो, हम कह ले, अब तो ठीक बात है। हाँ, ठीक तो बा। ठीक है, ठीक है, ठीक है। पागल हो, क्यों जान जाए? के जाने बतावा? मियाँ बीवी राजी तो क्या करेंगे काजी, जब हम हैं तो वहीं राजी रहा तो। चला तब। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। क्या कहे, परदेस से आवत सुजानगंज बस जिया, बसे से उतरे के बाद गाड़ी ना मिले ससुरवा के, किसी तरह आवा जात है। अरे, आइ गया? हाँ, आइ गया, आइ गया। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे, का? पला गए। आ गया? हाँ, आइ गया। और का हाल बा? एकदम बढ़िया बा। गेहूं वहूं कट गई पूरा? एकदम। दवाई ववाई सब कुछ होइए? कट गया, दवाई ले, भूसा धराई गया, गेहूं धराई गया, सब कुछ। तो बहुत बढ़िया काम होइए। हाँ, बेटा। आवा अंदर में बैठे, आवा। ठीक। दायजा वायजा जौन गाँव गाँव पड़त कुल लिखाई देत ना? कुल लिखाई देत है। जरूरी बाटे भाई, नाही त अपने ही के आए। चले बैठे। हला ला पनिया पिया। अच्छा, अच्छा। उठाओ मिठो तो। लगा का? अरे तू पिए बेटवा। ला आप एक बम्बई मिठाई चीख ले। अच्छा, बम्बई मिठाई है। हाँ, और का। बस थोड़े थोड़े। रस्तवा में आवन तकलीफ तो नाहीं पड़ी, गाड़ी उड़ी मिल गई रही? गाड़ी तो मिल गई रही, कतहु चलाओ, चाहे बम्बई चाहे कलकत्ता से सुजानगंज, जब मछली शहर के बाद साधन नाहीं मिल पावत। ये गर्मी में बड़ी दिक्कत होत है। मनई तो समझदार हमें लागत बहुत कम होत हैं, लेकिन जानवर बहुते समझदार होत हैं। अच्छा। हम आवत रहे अपन है जो बिलउआ जी आवा बा। हाँ। आधे डगर पता ना कैसे जान गए कि हम आवत है, उही संघा चलावे ले आगे। अरे, बहुत लो, समझदार। लो, पंजा दे दे। आवा, आवा, पंजा दे। आ, आई जी, आई जी, आई जी। ना पंजा। यह देख। समझदार बाटे। तो कहत रहे ना, हाँ। किरक बाजार जाते हैं हम, और वही दोस्त यार बाटे, आज जो बम्बई चला जाइए उसे, तो हम मिल के 2 घंटा में आवत ही, खाना पीना आप सब खाए के आराम कर ले। बेटवा आई है, नहाए लेता, खाए लेता, आराम करता, मिलता, मिले तो मिल तो लेइत चाचा, लेकिन का कहिए, तुमसे बम्बई अजुए चला जाए, और बम्बई जाए बड़ा सम्मान बेचारे करते। 2 घंटा में हम आवत है। जा, ठीक, जा। ठीक बा? जा। अपन रोटी सोटी गरमाए। हाँ, हम गरमा देत है, जल्दी ही आ। हाँ, हाँ, ठीक। देर जिन किया, हम ठीक। लखत है। ठीक, ठीक। तुझ संग प्रीत लगाई सजना, ओ सजना। ए दुल्हन। हाँ, आई गया। आए, चलावत है, अबे परदेस से आए हैं, तब तक जौन बा है, कुछ दिने तो रहे दे। का है, 2 घंटा बाद आई हैं, समझा करा। 2 घंटा बाद आई हैं। समझा करा। रहे दे, अब कुछ दिने शांत रहा, जब वो चला जाए तब फिर होए। 2 घंटा बीते गहन टेंशन दे। अरे कब आ जाए, कौन भरोसा? आ गया रहो, का करिए, कुछ ना होए। चला। तब जौन बा, तब जल्दी कर। हाँ, बैठे। का रे? का होता है? कुछ तो ना। का, का? बचई बहुत जल्दी आइ गए। जल्दी आइ गए। उन्हन तो हम पहुँचे के पहले बम्बई चला गए और जरा भगवान की कृपा बम्बई चला गए, तोहर से करतूत देखे के मिल गई। कोई इतना नीच आदमी है तू, हमरे बापे के भाई है और तू हमरे मेहरारू के संगे ई सब करता, तोरा शर्म नहीं आवता? तोरे शर्म नहीं आवता है? अरे नहीं। हाँ? नाक कटाई दे, धोई दे का? जो इतना तोहरे पर विश्वास किया, ओकरे बाद तू आज इतना कुल कला करता, बुढ़ाई दे, तोरे शर्म नहीं आवता है हो, और तो राखे है। तो का भा? का भा? का भा? जब तू परदेस बाटा है, हाँ। तो वो कक्का तो कुल देखत हैं। तो कक्का ही अब देखबे करी हैं। अब कौन? देखिए, हाँ? कहाँ जा? तो ठीक। देखिए, हाँ, कक्का देखिए। हाँ, तो ठीक बाटे। हाँ, ठीक। जा, जब तो तोहार से नाश होई, जब इसी तुझसे फाने याद गया, हाँ, जा, जा। तोरे शर्म ना आई, का कहिए है, और नहीं इनके शर्म आए, इतनी बेकार औरत निकल गई। चला ठीक बाटे। हाँ, जात हो सर। हाँ, तो जात है, अब आजु बाद हमारे से रिश्ता खत्म हो गया। जा। तोहरे ऊपर इतना विश्वास हम कहे, हमार पत्नी रहो और हम चला जाए परदेस कमाए, ओकरे बाद कहीं कका बाटन का कहिए, कौन दिक्कत ना हो कौनो प्रकार से। लेकिन आज सारा पूरा जितना हम विश्वास रहा कुल तोड़ दो तू, तोर पर विश्वास करे ले आए, अब हमारी ना आए रही है। चुप रहा, बोला जिन। कक्का ऐसा रहा है कि जौन बा हैबी देबी कौनो काम परत त कक्का ही दौड़त हैं। और तू तो चला जात है परदेस, कब आवत कब चला जात पता ही नहीं चलत। हम कैसे वंश आगे चलाई, का करी हम? तो बताए हो तो घर ही रहा होइत हम। बताए होइत, तू ना जानता है। और फिर ओकरे बाद जेकर वंश ना है, ओकर जीवन ना बीतता है। अब चाहे मतलब जवन तोहर कहा, वंश बीते का गई, अपन नाक कटाए दे, उल्टा हो जाता हूँ। चाहे शर्म ना आवत तोहरे? चाहे जवन कहा, हाँ? अब हम कक्का ही लाए रहा। तो रहा कक्का लाए, और जो लड़के पैदा हो, वो कक्का ही क्या है? ओकर लिखित तौर पर हम चलते कि तहसील में कुल हो जाए, कुल का कहिए, कक्का ही के रहे, हमार न रहे उ। हाँ, हम दूसरे के लड़के लेके अपन लड़के ना बनाऊ। हम तोहरे रहबे नहीं करब। हाँ, जे रहा। अच्छा। हाँ, जा। रहा दे तुझसे अपन। जा, जा। जौन करे करत जा। अच्छा, दुल्हन अब तो जौन हो रहा हो इनके पे।